मंदिरों में लग जइहैं धूरी, बतावा मैया केतनी हौ दूरी। पैरों में लग जइहैं धूरी, बतावा मैया केतनी हौ दूरी। चलत मैया पैला मोर गिरि गा, चलत चलत मैया पैला मोर गिरि गा, बिछियो तो गिरिहैं जरूरी, बतावा मैया केतनी है दूरी। बिछियो तो गिरिहैं जरूरी, बतावा मैया केतनी है दूरी। पैरों लग जइहैं धूरी, बतावा मैया केतनी है दूरी। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अच्छा जात हो तो जा भाई, नहीं हम तो जात ही अपने घरे। अब राही में खड़ी होके गौनई औनई ना गाउब, जानिउ, पूजा पाठ कइ ले, हम चलते पानी पत्ता किंजा करे। का बहिनी, यहाँ खड़ी होके हम गौनई गाउब, हमरा पियास लागी है, भूख लागी है। चले देखित कौनो हमरे कचालू उचालू बनाए बाटी, मूंगफली वूंगफली भूजे हैं कि नाय, एक्को मिली। ठीक है बड़की जिज्जी, फिर तू जा अपने घरे, हम जाई अपने घरे, जानिउ। जा बहिनी, काहे के खड़ी होइके ही हमरे लगे टाइम व्यर्थ करा, जा चली जा, हम जात ही अपने घरे, जानिउ। माँ, ए अम्मा, अरे आवा प्रसादवा लै लिया तो। ओ ललकी, दखिनाही, अरे ओ कलुआ, अरे दौरी आवत जा रे, सब मिला प्रसादवा लै ले जा। का बा बड़की जिज्जी, गोहरावत यहाँ कब से तू? बहिनी मंदिर से आवत आई, प्रसाद चढ़ाइ के आरती वारती कइ के हमने लिया, सब प्रसादवा त खाइ लिया जा। कब से गोहरावत आई तुमका सब जनी का, सुनती ना, ना त का करी? तो हे बड़की जिज्जी, हमका तो किंचा ढेर ले दिहु, हमरे लड़कन के हिस्सा, जानिउ, थोर के ना दिहु। बहिनी घबरा ना, सबका हिस्सा देबे, लड़कन के देबे, तुहू के देबे, तोरे मनसेधुओ के देबे, सबका हिस्सा तू लइ जा। का हुआ, तू ही अकेले के देबे? दीदी, हमहू के देबू कि ना देबू लड्डू? ये हमका तो देखते जान बगलिया खड़ी यही। अरे बच्ची, कब आई हो और भले रही हूँ? हाल चाल सब भले है? तुमका तो सही में ना देखेन बच्ची, अबहीं के देखेन, काहे ना देबे लड्डू? या तू देबे बच्ची, प्रसादवा ने लिया, काहे ना देबे? हाँ दीदी, सब भले बा हाल चाल। आपन बतावा, हम तो कब्बे आए दीदी, तू ही ना आए, तोहरे ना पता बा घर में तो का करी। कब्बे तो लखत है कहाँ गई बड़कई दीदी। दीदी से पूछन तो कहीं जाए बाटी में पूजा करे मंदिर में, तो हम कहें चला ठीक है, आवे दे दीदी से मिल ली तनिका। बच्ची, मऊ ठीक ठाक है, का करी, नवरातम भूखी आई, त नहीं हमार ललकी दखिनाही तो सब टहलिया करत जब से नवरातम लाग है। कहाँ कुछ करी थी हम? सुबेरे चली जाई थी नहा धोए के मंदिर में पूजा करे, आरती हुआ सुबह 9 को, तो हुआँ चली जाई तो 8-9 बज जाते हमका बच्ची, लौटाइन में पूजा कई के। तो इतने में सब बनाए खवाए रहा थी सबका, बूढ़ा बूढ़ा उनका बड़ा खाए पे रहा थी, मरे तान कुछ नाश्ता वास्ता बनाए दिया थी। तब तो दीदी तू दुबराइन गई रहन बीचे, जब से तू नवरातम भूखी बाटू। वही तो कहन काहे हमार दीदी के मुँहवा सुखाए गवा, एकदम गुलकी होई गई। सही मेरे बच्ची, दुबराए गए ही। और दुबराइन गए हो बच्ची, आज कौ रोज होइगा, 8-9 रोज होइगा ना। आज अष्टमी आए, आज 8 रोज होइगा। जान लिया कि भूखी पियासे है, ना कुछ खात है, ना कुछ पियत है। बस वह कचालू, वह चाय, वह मूंगफली का पसर मिल जात है। तो वह मिल जात है थोर मोर, उ का आए वतना, कुछ जनात ना वतना तनी बड़ी डील का जानती है, हाँ। ए बड़की अम्मा, हमहू के दिया प्रसादवा, हमहू खा ली जाए कि जाऊ नहीं। हम जात ही खियाले, हमें दिया रहतिया जान गऊ कि नहीं। अरे कलुआ दी तहले, कै ठी लेबी, एक ठी लेबी कि तहू ढेर ले लेबी? ए बड़की अम्मा, खियाले जाबे, हमारे यारी दोस्ती जो रही है, वही बेवारी, वो तो मंगिए कहाँ से देबे? हमहू के दिया तो साला लड्डू, हाँ। का हुआ थोर के बनवाए बाटू, ढेर ले बनवाए बाटू, हमहू के दिया। फुलगनिया रहा सथवा मा, वो मांगे तो का करबा, अकेले हम ही खा लेबे का? दो चार जने का और खाओ यार दोस्त का, इन्हें खाए कहाँ जीव माने हमार। ढेर ले दिया तनिका, जान गऊ तोरी ना, हम अकेली ना ना, हम तो कऊ जने से रही थी बड़की अम्मा। हम तो जानती ना रहे कलुआ, सारा परिवार तोरन सथवा रहत है। छिन्नी काटू नहीं कि अपन तो खाबे करिए, फुलगनिया कहाँ ले जइहे, अपने दोस्तवा कहाँ ले जइहे, फलानवा कहाँ ले जइहे, धमकवा कहाँ ले जइहे। अब ये तू का तू चट्ठा मारब, एका बता देता, चुपाई मार के तू खा लिया बस। और दुनिया का गठरी बांधे के ना है मरे, जान गया कि ना? दिया, हाँ, हाँ, हमका ना देती। वो उनका तो एगो वाला दे दू। अब मम्मी उनका देबू ढेर, हमका एक लड्डू, एक लड्डू तो हमार पेटवा में भरे, अब ना हम और ढेर ले लेबा। ढेर ले देबू तो लेब, नहीं जा रहा देबो ना लेबा। तारा से कुछ करबो ना करब, जोन काबू, जोन बहुत अड़ाई रहा तू जा बड़की अम्मा, टटकी अम्मा, बहुत ज्यादा तू बनत हो, हाँ, हाँ। औ छिन्नी कटौलिया, लै जा, बहुत तू बड़ा हौ। लै जा, तुहूँ खाई ले एक तसला लड्डू। तो केतना रहिन जाए, तो सब जने भर भर तसला मांगबा तो। है नाही, तो गुस्सा लागत ही है। पता नहीं कौन मनई है। एक ठी दुई ठी नहीं, सब तसलवा भर भर मांगी है। चला अब तो खुश हो, तसला तुहूँ पाई गयो। अब तो जनता ये मौका में यार दोस्त के मैं फुलगेनियो खाए। ए, नहीं तो अपना सब बटोर के धइ लेती, चुपे चुपे खाती। ए में नहीं नहीं मेहर ना खाए, कहाँ तू खाबा? मेहरी खवाए जावे, मेहरी ना रहे, खाए पावे। ललकी, तै केतना लेबी? एक ठी, दुई ठी तहू लेबी कि ढेर ले लेबी एक तसला? बड़की जिज्जी सबका तो ढेर ढेर देती है, काहे हमार खराब यही? हमहू दिया ढेर ले। ना चुके आज, सारे के बिहान परव ले चुके, तो 4 बजे अपन खा धरे रहबे। हाँ बड़की जिज्जी, हमहू ढेर ले लिया भाई, नहीं कहा एक ठी दई के बगदाई दी। हमहू लिया भाई एक तसला, जान गऊ कि नहीं? हाँ, हाँ, लिया भतार काटी उन्हीं के सब जनी लिया। एक एक तसला लइ ले, चाहे धइ जा कोने में धइ जा, भुकड़ियाइन जा, खाई ना जाए, लेकिन हाँ, हाँ, माई तो सब जनी के ओलियान रही, केहू बाहिरी आई जा, वहू के ना दइ सकी। तो ई सब जनी सब भर लिया, लइ जा, लइ जा। ले बच्ची, तहू लइ ले, ले दुइया। तोका तो देती ना ने, सबका तो भर भर तसला देल का हुआ। एमा हमार बहिनिया जौन है, एक लड्डू ले, हमार बहिनिया ढेर ले ले, जा। अरे बहिनिया का तसला देबे, ना खाए अपने घरे के उठा ले जे। हाँ, नाही तब। सबका तो देहन एक एक तसला बहिनी, तो बूढ़ा के एक तसला चाही, एक तसला इहे बचा बाय। हाँ, ले लिया बूढ़ा, तो खाई लिया। तुहू न पाबू एक तसला तो तुहू कहबू कि हाँ, कि जौन है सबका बाँटी सी, हमका तो दिया भाई ना है मोटकी। तू चार गारी सुनोबू बूढ़ा, तोरे सब तो खाए न होए एक लड्डू। ए बहिनी, तू सबही देखतिया हो, बूढ़ा का मुँह देखता कई कोने के जाता है। बूढ़ा काई लड्डू यह देखतिया है, सबका एक एक तसला दिया तही जर जर जाती है। काहे के तोय बुढ़िया ऐसे मुँह चार कोने का बनाए ले है भाई, हमरे समझ में ना आवत है कुछ बहिनी। लिया बूढ़ा लड्डुइया, फिर तुहू लइ लिया। खड़ी यहाँ मुँह बिदुअर के कब्बे से। हाँ बड़की जिज्जी, कौने खुशी में लड्डुइया बाँटतिया हुआ? कौनो मानता वानता कहे रहू का? हाँ बहिनी, चटकीला मानता के नारायण, फिर बिना मानता के कुछ करी थी जनती थी, हाँ, हम कुछ ना करी थी बिना मानता के। अब हमार मानता पूर होइगा तो वही लागे जौन है हम कहे लाओ लड्डू वड्डू बाँट दी, गाँव के गेदहरन का मेहरन का सबका लड्डू खवा दिया ना 1-1 2-2 किलो। भले है बड़की जिज्जी, जहन के माता रानी पूर कई दिए, उहै लड्डू बाँटे, बर्फी बाँटे, मिठाई बाँटे, बाँटे के चाहबे करी बड़की जिज्जी। मानता माने रहे बड़की जिज्जी, अक्का तो ना बतायो। बहिनी चटकीला का बताई तुमसे, बोला पूछती रहिया तो बताई दिया भैया। हमरे झिंकुआ के बप्पा के पाँच तलिया बीछी मार दे रही, तो वही के मानता माने रहे, तो वह परसदवा बाँटी था हो। अरे यहाँ बड़की जिज्जी। फिर एक दाई खूब जोर से भाई जयकारा बोल दिया था, तो वही लागे खा जा परसदवा जानी, नहीं खा लिया वो मैंने जयकारा बोलबे न करूँ हमारी माता रानी के नाम से। बोल दिया दुर्गा मैया की जय। मैया की जय। सब जनी प्रसाद वरसाद ले लू तो चला परे अपने घर चली, हम कुछ फरारी वरारी करी का जनी कुछ बनाए हैं कि ना बनाए हमरे ललकी दखिनाही। नाही, नाही बड़की जिज्जी, बनाए ही आलू चुराए ही, आ कचालू भूज दे ही, घबरा ना। बड़की जिज्जी, एक लोटा चाहिया बना दे, चला पी लिया। नहीं, जवन खाए खोए खा लियो मटका, नहीं तो सारा दिन खाती डरा, जान गए कि नहीं? हाँ? सुबेरे जवन मन कहा तवन नहा धो पूजा पाठ करके खा लिया, फिर ओके बाद संझा के खाए के चाहिए। ई नाही कि सारा दिन खाते ही रहे, दुई दाएं करे के चाहिए फरारी बस, संझा सुबेरे बता दीता है तुमका। ए बूढ़ा घबरा ना, आज 8 रोज बीत गवा, ना बतायू, कई दाएं खावा जात, कई दाएं नहीं, कई दाएं फरारी कीन जात, कई दाएं नहीं। तब आज बतावती है, अब तो नवरातम बीत गवा, आज अष्टमी आए बूढ़ा, आज और दिक्कत है, बिहान खत्म है कहानी, बिहान चढ़ा चढ़ा देबे, सब पूज पाज देबे, खत्म होई जाए नवरातम होए। जा मोटका ना, जा जवन मन कहे तवन करा, चाहे सारा दिन खाबे, क्यों हमसे कवन मतलब बात है, तू का बताए बेकार है मोटका ना। फिर ठीक है बहिनी, चलते ही खाए वाए, कुछ फरारी वरारी करे, तो तू सब जनी भर भर थरिया खाए बाटू, तोरे सबके कवन भूख लागी है, है नाही तो। हमें तो चले के ता बनाए ना, आज 8-9 रोज होई गवा, बिहान तक कत होई जाए, आप पता गाय देवावे लायक होई जाबे, ढकिया ले लायक कढ़ाई में। की भतार काटी नहकै भूखी न रहत है, का जानी काव करे का, जब एकरे बर्दाश्त ना रहत भूखिया तब। या बहिनी, अतरी जून होई गया, भाई तक का कुछ खाइन पियन ना, मारे भूख के लागी है। एक तो वैसे 8-9 रोज होई गया, आज भूखी पियासी आई, आज आठवां रोज आए नवरातम के, तब से भूखी आई, कुछ खात वात ना है ना, ये फरारी कई ली थी बस, 2 दर्जन केला मंगाए ले है, 1 किलो मूंगफली के दाना भुजाए ले है, 1 किलो साबुनदाना के खिचड़ी बनवाए ले है, और 2 किलो आलू चुरवा के कचालू बनवाए ले है बहिनी। 1 किलो गगरी, या गगरी जौन है उ दही घोराए डारे है चीनी छोड़वाए के। चलता ही ये सब खाए पी लेबे। अब बिहान से अब खाना वाना मिले खाए के बहिनी, आज तो मिले ना। बिहान पूजा पाठ सब कुछ होई जा, कन्या वन्या खवाए उठे, तब कहूँ जाके खाना मिले। बड़की अम्मा हे, अकेलवा अकेलवा खा लेते, हमका न देबू का कुछु? या बहिनी, यह उछिन्नी काटा आई। होइगा। अब हम खाई कि अनका खवाई? एक एक तसला लड्डू सबका दइ देन, तबो नहीं पेट भरा, नरक मचाए देहे हैं। ई बताओ कलुआ, तब अइना जौन एक तसला लड्डू या देन, ओका खाए के पेटवा नाय भरा। अब हम भूखी पियासी आई, तुहका दइ देत तो हम का खाबे रे? कुछ जानी त मानी त नाय बड़की अम्मा, हमें चाही त चाही, हाँ। हमहू लेबै, सब में से थोड़ थोड़ लेबै बस। आ ले, तहूँ खाइ ले, ले। छिन्नी काटे नहीं के बहुत परेशान करत है भाई। ए कलुआ, कलिया जौन जलेबिया लाई रहे ने, उ जलेबिया ना केहू खाइस रे। धरी हुआ वैसे जलाओ तो, जलेबिया खा लीन जाए। हे बहिनी, जलेबी मंगाइन, जलेबिया नहीं खायन। हाँ, धरा है बड़की अम्मा, जाई फिर ले आई, चलो खावा जाए। अरे कलुआ जा जल्दी लइके आओ। ई जौने खावा जा भाई, थैला में टांग दही पन्निया में कई के। जा के कटोरा टोरा में पूरा के लइके आ जल्दी से। या बहिनी जलेबी लाइन भुलाई गएन खाइन का। अब तो सब कुछ खाए पी ली त वही लागे भुलाई गए, तो पहले आओ जलेबी खा ली तो और सब खा बाद में। कि अम्मा ना आई जलेबिया खा। भैया बासी होई गए, नरमाई गए हुए ला, लेकिन खा लिया मान अपना जलेबी आई। बासी तो होई गए बहिनी, लेकिन बड़ी सुंदर जलेबी बा। आहा, लावा खाए ली तनिका बढ़िया से तो। कलुआ ना हुआ तो हमरे यादो न हुआ, कलुआ आएगा तो होई गए दिया दे जलेबिया के। नहीं धरी रह जा जलेबिया खाए के बहिनी। बूढ़ा है, होत दिया खा। बड़की जिज्जी तो जलेबी खात हिया है, हम हैं नवराता में भूखी। ललका जिज्जी हुआ तो हमहू देखत ही बड़की जिज्जी के, काहे के जलेबिया खात हिया है। अरे मोटकी हथिया गदहिया, ते नवरातम भूखिया जलेबी खात है, तोर जीभ बाढ़ी बा, बीता भरे करे। ए मोटकी। हाँ? आवा हा बूढ़ा, काहे का तोरा जोर से चिल्लाती है? आखिर जलेबी ना खाए जाए का? भूखा पियासा रहा है तो। मोटका ना भैंसिया, उ जो सब चीजिया खाइन के चाही, तो खनवा काहे ना हुर लिए तू? जो तोहार जियरा नाही मानत है, लाठी मारत है जिभिया, बीता भरे के बाढ़ी बा जाओ। कुछ पता बा? जलेबी कथुआ के बनत है, मैदा के बनत है, मोटका ना भातार काटो, मैदा के बनत है। जौन हुरै बैठी बाटी चापो चाप, जवन आगे धरा बाबा का ना हुर पावती हैं, जलेबी खाती हैं, जलेबी। 7-8 दिन भूखी नहीं, आ लास्ट में आके इनका जीव ना माना, हथिनियो के। इनका जीव बाहिर रहा था, लाठिन मारा था जी, बीता भरे का। हम तो जानते हैं नी मोटकी भैंसिया कुछ कह ना पाए, बोला एक जीव ना माना। कहत यह बूढ़ा, भूखे में जलेबी ना खाए के चाही। हे भगवान, हम तो जनती ना रहन बूढ़ा। बड़की जिज्जी, अम्मा सही है कहती हैं, जलेबी ना खाए के चाही, लेकिन तू खाती नहीं हो कि तुमसे बता दी जलेबी खाए का। बड़की जिज्जी, जौन 7-8 रोज तू कहा जलायू, अष्टमी के रोज तोहार सब काम गड़बड़ाएगा। अब जा, तोहार जौन भूखा पियासा भर रही हूँ, तोहार कोनो फलित थोड़ा भवा। आ बहिनी, त गजब होई गवा, हम जनबई नाय भएन हो कि जवन है जलेबी नाय खाए के चाही भूखे पियासे में। हम तो कहन खाए के चाही मीठ चीज, या लावा खाए ली दुइ चार 10 छाता, एक ता 2 किलो जलेबिया लाई रहन कलिया, गए रहन मेला देखाए हो।